नैहरे से खाजा लाई है, बड़ा सुंदर खाजा बा। सबका देहे लेहे से दुई खाजा बचा बा। अब हमार मन कहत बा एकला हमहीं खाए ली। अब का करी, और बूढ़ा उढ़ा चाहे खाए चाहे ना खाए। आ चुप्पे खाए लिए तो भले रहे, नहीं ललकी देखे, दखिनही देखे, बूढ़ा देखिहैं। तो ये कहिहैं हो देख खजवा चुप्पे न चुप्पे खाए लेती है। ये मने कथी आँखी ना देखे, आँखी। अच्छा ना देखे के रहा है, ना बोले के रहा है, दुई खाजा बचा बा, एकला हम खा ली, बस छुट्टी मिल जाए। है नहीं तो जब पूछिहैं, "बहिनी का होइगा खजवा?" तो जब का जानी बहिनी, जब हमरे खजवा ना आवा रहा, तो का दे दी तुहका? मीठा उठा आवे ना रहा, तो का लेके आई, बिया पड़ा रहा। से बता दे, बहाना मार दे बस। है नहीं तो लावत देखी तो हइये नहीं एक्को जनी कि देखे हुए। देखे होते तो कहे, "हाँ, देखे हैं, हमें दिए के पड़े।" बोला, "हमार झोला तो ही हइये नहीं, का धरे बाटी।" ऐसे जानती ना ना बहिनी कि जानती हैं सब जनी। अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी गोड़ धरी। और बड़की जिज्जी भले रहे, बड़की जिज्जी का करती है बैठी हो सुबेरवा सुबेरवा? तब मैं सोचेन अकेले चुप्पे न चुप्पे खाई ली, केहू जाने न पावे। होता नहीं चटकीलिया भतार काटी पहुँची आए के। अब का करी, कहाँ लुकुआई, कहाँ ना लुकुआई। सामान लेके बैठी है, है नहीं तो हमरे रिसिन लागत है एकरे ऊपर। जब कौनो काम होए तो वही लागे बहिरिया भी न उखे, भी न उखे, नहीं तो कदक पता ना रही कहाँ बाय। सगर दिन घरे तक गोड़ रुकबे नहीं करते, कौनो काम की ताई चला आओ तो। का बड़की जिज्जी, बगलिया मुँह करके का भुनुन भुनुन करती है? काहे ना हमारी ओर एक लखती है? आए ना तरी दूरी, कौनो काम की ताई ये बगली मुँह कर लेती है बहिनी माया। गजब मनई है बड़की जिज्जी तू तो। का वा बहिनी, का के बगली मुँह कर लिया बे? का वा बताओ तू नाही? तोरे मारा यही वारी लखबो न करी का? मने बूढ़ा का लखत रहे, बूढ़ा का। कि कहीं आवत हैं कि नाही आवत हैं। उन्हें एक टाइम बैठे कब बसे। हम कहें देख लिया आवत हुए तब आवत हुए, नहीं चली। मैं खाए लिया का। का वाले है बड़की जिज्जी? कमने सजीवन बूटी धरे है तू कटोरीवा में? बूढ़ा ताई आशा रखती है तू। ए, इहे चटकीला बहिनी, हे, इहे दुई ठे खाजा जौन धरे ही। हने लिया खात हो तो तुहू खाई लिया। दुई खाजा बचा बा बहिनी, सबका देहे लेहे से। चार ठे ले गए तो ये बूढ़ा के दे आई रहे, पाँच ठे ले गए पुरबहा काकी के दे आई रहे। ऐसे ऐसे 8-10 खाजा हमारे अम्मा देहे रही ही। हम कह ला सबके मुँह में चला जाए, दे दी थोर थोर। का करे सब हम ही अकेले खाई। है नहीं तो। नहीं, नहीं, ठीक है बड़की जिज्जी, तू बढ़िया किहू, सबका थोर थोर दे दू, अपने बूढ़ा का ना दिहू। हाँ बड़की जिज्जी। काव दी चटकीला बहिनी बूढ़ा का, काव दी, दिए वो तो मन ना का, हम कहना आ जाए तो खाए लेंगे, नहीं तो हम केहू के परसा ही ना जावे, कि केहू के लाए लाए दिए बस अच्छा सब ही खाए, चाहे खाए केहू चाहे ना खाए। हाँ, नाही तो। हम लेहे बैठी रहन बहिनी, आज नहीं तका खिलाई लई है वो, ना आई, है लिया तू एक ठी खाई लिया। जानी आई गए हा, एक ठी हम खा ली खत्म हो जाए। जानी चटकीला बहिनी, का सब पिता चली धरी, दुई ठी खाजा बात खवैया तीन जनी है, केहू बताई ना धरब जा। चाहे खाए सब जनी चाहे ना खाए। अरे नाही बड़की जिज्जी, अस काहे कहती है? अरे दे दिया बुढ़िया के एक ठी, एक ठी बुढ़िया खा ले, चाहे हम खाई चाहे ना खाई, मोरा बुढ़िया का दे दिया। नहीं जानी ना, नहीं अरे से खाजा लाई रे, तो जन मुड़ा में जुरुक्का बांधे बाटे, एका मार दे एक डंडा झरी जाए सब जुरुक्का। जानी बड़की जिज्जी, ऐसे दुई खान ना करा करा, बड़की जिज्जी हो। का दे दी चटकीला बहिनी, कही तो वही, यह दुई ठो और बचा है, का दे दी यही में? बतावा। हम आ दिए हुआ के ना मना कहा था, चलता ये बेटा हम खाबे, हम दिए बुआ बना, चाहे खाए चाहे ना खाए। जानू चटकीला, जा तो हम तोहरे बहुत उलागत है, जा ले आ अपने खेत दे दिया, जान गयो? अब ना दिए के मन कहता, तू जाना बहिन, तोहार मर्जी, हम तो इहे कहबे कि दे दिए तू सबका, मुँह में थोर थोर चला जाता है, से तोहार जियरा से सबका जीवा, जान गयो? दुई खान नहीं करे के चाही, अब तू ना दे तोहार मर्जी। नहीं बहिनी, हमार तो ना मन कहता चटकीला दिए के चाही, केहू खाए चाहे ना खाए। हैं, चार ठी बचा बा, दुई ठी चलिए, एक दब बठाना बांट दी, तो रानी कहा हम खाबे, हम दिया बुआ बना एक्को खा जा, जान गऊ, चटकीलियो, अब बहुत कानून ना करने जा, चली जा हियां से, पिठुआ पे लगो छुआ तो। अब एक चीज है कि बड़की जिज्जी के बूढ़ा में झगड़ा लड़ावे लायक खूब बढ़िया मजा आई। इनके लुतुरी वनसे लगाई, वनके लुतुरी इनसे लगाई, लगाए के चुप्पे जाई, चले, चली हियां से बच जाए। लड़े सासा पतोहियो खूब कटकुट। अरे हे बड़की जिज्जी, उ का है ना, अरे दियो का हो, तोहार बूढ़ा तो कम ना है ना। जानियो बड़की जिज्जी, जैसे रहे वैसे तो कोई साथे करा जाए। तोहार बूढ़ा कम ना है ना, तोहार बूढ़ा ऐसे देखे ने, उनकी ताई ललकना के ताई दखिनहा के ताई लाई नई नई साड़ी, और तू नाही रह गयो खेते से आवानी, आ लाके उनका दइ दिहीं चुप्पे दुनिया धाई ली, तुमका यक्को खबर ना देखाई, कि देखाए हुए, और तीन ठो रही बड़ी सुंदर सुंदर धोती रही, जानी बड़की जिज्जी, जैसे तुहू न दे भले बाय, चाहे खाए सब जनी चाहे झुराए, तुझसे का मतलब बाय? हाँ चटकीलिया बहिनी, बतिया त सही कहती हस। ई तो बाय हमरे बूढ़ा के अंदर दो अखी बाय, उनका दो जनी के पाँव तो सब धई दिए, भर भर के सब दई दिए। एक्कौ न हमरी ताई छोड़े। जानी चटकीला बहिनी, एक्कौ हमरी ताई छोड़े न बूढ़ा। जितना ललका दखिनहा के ताई उनके अंदर माया बाय, उतना हमरी ताई ना है ना बूढ़ा के अंदर। बूढ़ा के हम जानी थी। तू कहा चाही ना कहा चटकीला बहिनी, यही तरह हम खजवा ना देता है, यही ताई या नहीं देता है, चाहे खाए चाहे ना खाए सब जनी। हे चटकिलिया, कहिया बूढ़ा धोतिया लाई रही, हमका नहीं दी, उनका दुए दे दी, धई धाई ले। कहिया लाई रही बहिनी, हम देखे नहीं। अरे बड़की जिज्जी, कहूँ जमैया रही तो ललका दखिनहा नेउते बहुते। दुनिया नबकी नेउता तो देखते नहीं, ऐसे परगा बाटे। तो उनका यहाँ जे नेउता जाता, एक ठी धोती चाही, तो एक ठी धोती चाही। तो वही से बूढ़ा से कही, "हमारी ताई 800-900 तक का साड़ी लाई दियो।" तो बूढ़ा दुई खान ना की, तीन साड़ी लेके आई, लेकिन वह ललका दखिनहा दुई खान करवा दी बूढ़ा से। कही, "हमें सब नीक साड़िया, हमें सब दे दिया अम्मा।" बड़की जिज्जी दूसर दे दी 100-200 का लाई के। का उनका नीक नीक धोती दे, बुढ़ाई गई। उनका धोती ना दिया। हमरे आगे के बात या बड़की जिज्जी, तोरे कहे विश्वास न पड़े, हम कहें देखा, ललकी दखिनही का, जैसे बड़की जिज्जी पहिने ही ओढ़े नहीं जानती, ऐसे दुई खान की ही नी, दुई नौ मिला बहिनी। अरे बहिनी, यही तो हम कही थी, यही से हम कही थी, हम झूठवा ना बोली थी, हम सच्चे सच्चे बोली थी कि हमरे बूढ़ा के अंदर दुई के अखी बा, ये सब खजवा ना दे, दुई सीधा बचाए रहन, और का दे दी तो खा लेती हम, अमर ना हो जावे दुई खाजा में, लेकिन जैसे उनका सहूर बा, वैसे हमारा सहूर बा। अब जाए वे, अपन लइ ले ललका दखिनहा पर हैं, अब्बे चली तो बताई अब्बे। लइके आई जौन उनका साड़ी दी, हमका ये कुछ नहीं दी। हम बुढ़िया होइ गए, हमका खटाऊ वाली साड़ी पहिनई है, 200-300 वाली। हाँ, तो बताई वही लागे अब्बे, बूढ़ा टूढ़ा कर। अरे तो का करबू बड़की जिज्जी, जब बूढ़ा के आदतिये पर गे बा दुई खान करे वाली, तो बूढ़ा करिहैं कैसे ना? बूढ़ा तो करे करे के बा दुई खान। जानी बड़की जिज्जी करे करत, वह करत ना रहते तबो वह दुई जन ललकी दखिनही बाटी, कराई दिया थी दुई खान। अब कराई दिया, कराई दिया हो चटकीला बहिनी, बूढ़ा का दुई खान। कराई दिया, जैसे करत हैं वैसे कराई दिया। का करे के बा हमका? नहीं ले लें ललका का, नहीं ले लें दखिनहा का रही है। हम जैसे हमारे साथे करते हैं, वैसे हम बूढ़ा के साथे करबे। काहे घबरानी है? चली तब बताई बूढ़ा से, हमसे हो जाए झगड़ा आज, ऐसे न करी है तो। इहो बता देता है। हमसे, हमरे लगे दुई खान ना बर्दाश्त है, का जान लिहू। जौन बूढ़ा टूढ़ा दुई खान करती हैं, हम तो ना करी के हो सकता है दुई खान, ये दुई खान करत ही बूढ़ा टूढ़ा। बताओ, उनकी ता सड़िया लाई का, हमर ता नहीं लाई पाई ही। हम बुढ़िया होई गए, जौन हमका कहीं बुढ़िया बाटी बुढ़िया, उनकी ता बुढ़ियन वाली साड़ी लाई 100, 200, 300 वाली, हम 200, 300 वाली धोती पहने वाली है बहन चटकीला। देखती है, हाँ। मोटानिन त वही, और का बढ़िया देखम हट्टी कट्टी गोर गोर यही। अब हम देखम सुंदर नाय लागित, साड़ी वाड़ी बढ़िया पहन लेब नीक नीक त। काहे नहीं सुंदर लगतू बड़की जिज्जी? सुंदर तो तू सबसे ज्यादा लागत हो, लेकिन बूढ़ा के समझ में नहीं ना लगतू ना। बूढ़ा समझ में तो तू बुढ़ाइन गयू, यही से तू का उतार कइ देहे बाटी तोहार। अब आई के बड़की जिज्जी खौरिया, अब आई के खौरिया आई गई बड़की जिज्जी, मजा आई गई बहिनी। अब इहे चून तकवा जाई भर से बूढ़ा के लगाई दी बस। आ लड़े दुइनो जन कोलकाता, कोलकाता। आ हमें बड़ी मजा आवे, दूर से मजा लिए में। सास पतोहिया के। यही जान लिया बहिनी, सास पतोहिया में झगड़ा लड़ावे में बड़ी मजा आवत है हमें। जानियो? यही जान लिया बहिनी, तनी जोर गुस्सा लागत है कि हम का बताई चटकीला। तो तू खुशी यहाँ, लेकिन हमार देहिया जरती है बूढ़ा के सहूर सुन के, जानियो? चल भाई, अब बताई थे, अब बूढ़ा टूढ़ा। लेकिन हे ललका दखिनहा बहिनी, बड़ा सुंदर छोला पूड़ी लागत है, बना बाटे, जानियो ललका दखिनहा। इतना नीक लागत है कि हम का बताई, खाए नहीं, एक्के पूरी में हमार मना भरी गई एकदम से। अरे तो खाए लियो अम्मा, यही ता तो बनाए न अपने घर ही। हम कहे न लाओ आज नीक नीक बनाए दी कुछ बढ़िया छोला पूरी, फिर दिमाग में आवा हमारे बनाए डाल। तन पुलिन ने नेवता हकारी परत है, कहूँ जावा जावा नहीं जाते। हम कहे लाओ आज घर ही बनाए के खाई छोला पूरी, जानी अम्मा। अरे तो खा लियो अम्मा पेट भर के, का करबू, बढ़िया बात, बढ़िया महकत या तो खा लियो महर महर। अब वही तो ऐसे बना के धरे ढियर के। एके चिंता ना लेगी नाही न अम्मा हो। हाँ अम्मा, खा लिया, खा लिया, नीक लागती है। एक ताया हमहू सबे बैठे तीनों जनी खा लीन जा, जब तक बड़की जिज्जी आवे, आ जाए चुअर के। कहूँ बैठी होइहैं, झलत होइहैं, अपन जब अइहैं तब खाबे करिहैं, बनाए के धरा बा। का हम उनके पीछे पीछे लइके घूमब? हमरे सब पीछे पीछे ना लइके घूमब उनके। का करे के पीछे पीछे बहिनी घूमबू? तू पीछे पीछे केहू के भतार काटी के ना घूमा कर, अपन बनाइ लिया, खाइ लिया, चुपाई मार के पहुड़ा करा, बैठा करा, चाहे केहू जनी खाए चाहे ना खाए, मटका ना भैंसी हो गदहू। वही बहिनी दीदी में ज्यादा रहत ही और सब काहे में नाई रहती, कहूँ निकसी है गाला दाही करे, जानियो गाला दाही में तो तेज हैं, तो चटकीलिया के लगे ज्यादा दौड़ दौड़ जात ही कि तब और कहूँ गए होइहैं। सही कहती हव अम्मा, चटकीलिया के लगे तो बहुत जात ही बड़की जीजी, एतना जात ही कि हम काउ बताई। भाई पाँच 24 घंटा वनही चटकीला के खपड़ी पे धसी रहे। भाई जवन मनई है बड़की जीजी। हाँ, खाई लियो, खाई लियो तीनों जनी, खाई लियो। का करे का हमका पूछबू? तो तीन जनी खाई लियो, जाना हम खाए या धान यही। बूढ़ा टूढ़ा, तोरे तो दुई अखी ऐसे न बाटे दू जनी के, तीन जनी के। ये बूढ़ा जौन है बूढ़ा, ये सिखा देती हैं जौन नहीं जानत रही वे दू जनी। सिखा दिया करू बूढ़ा, तब पास करा दिया इनका दुइनो माई का, नहीं तो कहाँ से पास होइहैं, जानी बूढ़ा। आई गए खाते के जुनिया खैला खबार करे भतार काटो, अबहीं ले और तू का टिया मनाई रही, खैला खबार डारे के हमरे जियो का। जैसे खाए बैठन वैसे पहुँची हूँ। कहाँ गई रही पत्थर चाल करे बहिले? तुहू पिया ले लिए आओ बैठ के। का तोहार थरिया के छुआ रहता है? अरे अम्मा, बड़की जिज्जी तो वैसे हइये तो बाटी, खैला खबार डरिहे हइये। अपना भाई तक का बहिनी दीदी में लाग रही, अपन से बैठ के खाए लागा गा, तब देख के जर बुतानी। कौनी बहिनी दीदी में लाग रहे रे? ललकनी भतार काटी, केकरे लगे गए रहने, केकरे लगे गए रहने बतलाए हम। वही दुआरे बैठी रहने, एक आखर पूछी हूँ। तू तीन जनी ना, तू तीन जनी मुर्दही कुल्हरी से काटे वाली हो, मुर्दही कुल्हरी से। अब काटब तुम्हें तीन जनी का। इहो बताए देत है कि तो हमरे लगे दो अखी किहू ना, तू सब जनी एका जान लिहू, खाए लियो तब बताई तोहार सब जनी के। घबराओ ना, जतरा तो सबे दुई खान करती हो हमरी ताई ना, तो तोहार बताओ, काहे चिंता के हे बाटू? हमें तो बड़ी मजा आवती है, सास पतोह देवरानो जेठानो लड़ती हैं। अब बड़की जिज्जी के तो लड़ाए देहन बूढ़ा से, अब बूढ़ा से लड़ाई बड़की जिज्जी का कि बड़की जिज्जी खाजा लाई रही नैहरे से, बूढ़ा तुम्हें आँखी नहीं दिखाई। घबरान काहे बाटू बूढ़ा, बड़की जिज्जी तुम्हें दू जने के जवन फोरान फुअरब, ये केहू फुअरे न हुए जिंदगी में। बदलवा तो अपन लियबे करबे, चाहे जैसे ली। हमें तो बड़ी मजा आवत है झगड़ा लड़ावे में ही, जान लियो। का रे मोटकनी भैंसिया, खाए देबी कि ना खाए देबी? मारी बहाए के थरिया भच्चा से वही मुँह पे। का खाए देबी कि ना? अब एक पहुँची राण मचावे तू, मैं के पहुँची राण मचावे, बहल कहाँ रही हूँ? कहाँ गए रही हूँ? सर गए चली गए रही हूँ हमारी माई। हाँ, ठल गए चली गए रहे, गए तो पुरखन का पेंडा पानी दिए, बूढ़ा टूढ़ा, और कहाँ गए रहे? वही दुआरा बैठी रहे, चितई परा तो सब जने का, अखिया से फूट गए बात का चितई परे, एक जनी का। बस तू तीन जनी का अपना अपना देखात है बस, ए मनई का ना देखाव, यो ना होगा गोहराई ली, खाए पी लिए, का करे गोहरा ले, खाया गुचिया ले लिया, पेट भर लिया बढ़िया से, छुआला पूरी, का करे के हमें पूछबो, हमें तो पूछी जब बसियाई जाए ताओ, ओके पहले ना पूछी, पूछ ली वना खा लिए बड़की जिज्जी।